भैया लोग, कहे के नाई चाही, राम जाने हमरे भौजी, भौजी बड़ी कंजूस आटे। हाँ, मने दादा हमरे महतारी खेत यहाँ बुआई के बहुत धनकही बन गए हैं दादा, अक्को जुनरी तूरे नाई देती खाए का। हाँ, इही नाते चुप्पे चुप्पे से रह 10-12 बालो खा भूज के खप करिए रहे। हाँ, तेने भौजी जाने न पे कदम के अपने सहेलिया के हंसलाइन है, जाने भैया बाबू लोग, हमहू कम थोड़ी ना हई। हाँ भैया लोग, दीदी सही कहत आटे, हमरे भौजी तीनों भौजी बड़ी हरामी है। हाँ, सोचत ही नंदियन के खाए पिए के ना दिना बुढ़िया का, ई नाते आज चोरी करे आई। हाँ, बहुत कचाई गवा भौजी से जी, कहियो अतना ले जाता भदेले के भदेला उसना था हमार भौजी, चटनी पीसी खाए, लेकिन कहीं नाई कहले बहने एक बाल तुहू खाए ले, कब्बो नाई कह सकत है। यही नाते देखत देखत हमार जीव गए जर, हम कहे ना वैसे बात नाई बनी, जब तक हम जाब नाई अपने हाथे से तुरब नाई तब तक दादा हम खाए के नाई पाइब। बसंतिया रे, बकवासवा करबे कि तुरबे करबे रे? तुर तुर ना, तोर भौजइयन के कौनो भरोसा नाई है दादा, कबे आ जाए। उन्हें जनबे करत ही, कुल पैतड़ा मारत रहत ही। हे दीदी, ऐसा ना भैया, तूर दीदी, कुछ गाओ वाओ दीदी, या जोनहरिया खतम, सुनसान नीक नाई लागत है दीदी रे। ना दीदी तो बहुत अच्छा गावेला है। हाँ बसंती, हम तो गायकार है ना, जो हम गाइला तो कत्तुम नाई है। कि हरे राम भीगत मोर चुनरिया बदरिया बरसे रे हरी। कि हरे राम भीगत मोर चुनरिया बदरिया बरसे रे हरी। कि घेरले माया के हो बदरिया, बरसे रे कजरिया हो। रुसले अमवा पे ई कोयलिया, रुसली अमवा पे ई कोयलिया, अब के गावे कजरिया हो। रुसले अमवा पे ई कोयलिया, अब के गावे कजरिया हो। हाँ? कहा चंपिया बसंती, का करते हो दादा चटैनिया वहाँ? तोहरा सबके हमर है खेत मिला रहा दादा, रोज तूर तूर ले ले जा, रोज तूर तूर ले ले जा, हाँ? कहत रही सहेलिया के हंसला थी, बड़ी सहेलिया इनके देवे वाली बाटे जोन्हरी भुट्टा, हाँ? मने हो देखा दादा, दादा मेनहा से सिरजन है, अब माई लोग आया है, हमार नाश कर दिया थई। तबे कही दादा, थोड़ा मोट मोट बाल कहाँ से बलिया चीन्हत रहन, लेकिन हम कहन, दुनिया में बहुत बाल बोए हैं, से कहूँ से लइबे करी हो, लेकिन नाई जात रहन दादा। एतनी चट्टी निकलू, घर हम सियन काटत है हो। भतारे के यहाँ जाती नहीं है, हाँ, वहाँ ततवा भूजे, ततवा खाली, खाली हमें भुजवा ततवा थे दोनों माई लोग, हाँ। बियाह करके नैहरम, नैहरम निवासा लिए थे, हाँ। ई नाई कि जाए अपन घर दुआर सहेजी, हाँ, अपने मर्द सहेजी, बस दूसरे घर में आग लगा, कह देवा, तोहरा सब पे ये करम नहीं छोड़ब, हाँ। आज मांगे के बार ना नोच लेहन ना, तो हमरो नाम मोटका देवी नहीं, हाँ। आज बहुत गुस्सा लाग बाटे, देख के बहुत पिचकोप चढ़ा बाटे। हे भौजी, ज्यादा यहाँ बड़बड़ाओ ना, बता देती हूँ, हाँ, ना तोहरा पे चर्बी उतार ले दोनों बहनिया मिलके, हाँ। तो छोड़ावे वाला नहीं बाटे भैया, भैया बता देत हई, हाँ। जब जब देखा तब कर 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 कर, हाँ, नंद कभो समझी नहीं है, नंद कभो नहीं समझी है। तो हमारे सब कैसे भौजाई समझी रे भौजी, हाँ? बताओ ई। मने हो देखा दादा, हमरे महतारी बाप का खेत ये अपनाए ले आई हमार भौजी नहीं के अपनाए ले आई, हाँ, लोला लाल का नानी, भीख मांगी के बिटिया है। जैसे नैहरा भर भीख मांगत है, वैसे इहू सोच दिया कि हमरा सबके भीख मंगाई। अरे, हमरा सबके 10-15 बीघा खेत बाटे, काहे भीख मांगब रे? अपने खेत में के नाई खाब, बोएब, जोतब रे, यहाँ बताओ ही। अरे, तो चाहत है कि हमरा सब छोड़ के चली जाई, इही जिद पे, इही जिद पे नाई जाब छोड़ के रे मोटकी भैंसिया, धौलकवा भैंसिया, नाई जाब का कई लेब। अब देख, जैसे तो दबंगई करबे ना, वैसे हमहू दबंगई झारब बापू। हाँ दीदी, सही कहा था, भौजी लोग का को करम नहीं छोड़े चाहिए। हाँ, अरे जैसे नैहरन का यार ही तब तक जना आया है ना, वैसे ही तब तक जना चाहती, जाने दीदी रे। अब आज के बाद ऐसे कुछ भौजी बोली ना, पकड़ के जिभिया ही ठोक दे, खींच रहे राखी लगाए के। हाँ, और जोन बरवा निकाले है ना दूठी, पापा बने, पापा मिटाए दियो। हाँ, कबो जिंदगानी में बार बांधे लायक ना छोड़ू ना। हाँ, बहुत जब से हमरा सबके देखत है, बहुत, बहुत बौराए के बाटे। हाँ, अरे चर्बी छाए ले बाटे। हाँ, महतारी बापा खेत हड़प लेहे बाटे, ई भतार काटी। हाँ। ए बसंती, भतार काटी, कैसे त हम्मे गरियाए रे, कैसे त गरियाए ससुर नैहर में रह के रे भतार काटी, बताओ ही, हाँ? अब्बा तोहार ये करम ना छोड़ब, हाँ, अब्बा पकड़ के ये मुड़वा के बरवा तोहर नोच ढार बताए देते हैं, हाँ। अब्बा ना ससुरारी लायक रहबू, ना नैहरा लायक रहबू, हाँ। हाँ, बड़की जीजी, चला, चला, पकड़ के मार ले ना, मार ले हमारी जीजी, राम जाने के महतारी चीन्ह न पावे, हाँ, कि हमारी बिटिया की केकर बिटिया बा, हाँ। वैसे ना जानी केकर बिटिया जन्मा के होई। आ मार रे, मार घुघटारी करेठिया, मार, आ मार ढेबरहिया, देखी कैसे मारत है, आ तो, आ मार। जीजी, हाँ, भिड़ पड़ा, भिड़ पड़ा हमारे जीजी, कैसे ये कहत हैं, कैसे कहीं जीजी, अम्मा करेठा घुघटारा, हाँ, ढेबरहिया, कवन इनका हक हुआ कहा का? हमार मर्द हमें कुछ कहबे नहीं करिए, भतार काटो के कहे वाली है। बताओ जीजी, मने हमार देवरान जेठान दादा कुछ कहबे नहीं करत हैं। ये नंद, नंद, ससुरारिन तब तक नहीं जना पइहैं, नैहरम, नैहरम तब तक जनइहैं। अरे ससुरारी में तब तक जनावे त तो जानी, मार के ससुरियन ना भंगी बना दी ना, तो अजना दखनहा नाम नाई हमार, तबे तो ई भतरा काटिन दूनो नैहर नाई छोड़ती हैं, नैहर में खूब पाव खवावत है भौजाई बना बनावा खाना पीना, तो काहे नैहर छोड़े? देख ना ये भीड़ पर, भीड़ पर पिछवा समूह भिड़त है। हाँ, आज मार बन के ये सबकी चेहरा नाहीं के चीन्ह पाई। हाँ, के के हो, केकर पतुआ हो, केकर मेहरारू हो, केकर बिटिया हो, ठीक बाटे, और केकर नंद हो। हाँ, अरे पता चली। चल, चल रे, देख ना ये पकड़ के झोटा नोच ले भतार काटिन का। हाँ, औकात देखा दे भौजाइन के कि भौजाई केस होती हैं। हमेशा, हमेशा दादा इनके सब तरती जाना रही है भौजाइन पे। आज पता लागी केस भौजाई होती। अरे या माई, माई रे, देख तोर दोनों पतोहिया मार डारत हैं दादा, हमें मार डारत हैं बपैया रे माई, बचा, बचा दादा, बचा, नाहीं त जनवा नाहीं बची हमार। देखा था हमारे जीजी, अरे ये मोरी मैया हो, बहिन तक छुअन नाहीं, केतना कलंकवा लगावत ये भतरा काटी। तबे तो ससुरैया ले हमेशा का खदिया रहलिन। मान लिया हमार जीजी, मान लिया। ना तो खाली नउवे भर होई जीजी हो, मान लिया कब गत के। चला जीजी, भिड़ा, भिड़ा। दीदी रे, दीदी चल घरा चल, माई से कहा जाई ना कि दोनों मिली जोनहरी तूरे करते, एक बाल तूरत हन माई, आ तोर दोनों पतोहिया मारी है कब लतिया, लतिया रे, लतवन मुकवन। चल रे दीदी, चल कह दे माई से। हाय रे भतरा काटिन, तोर एतना नियतिया खराब बाटे दादा रे दादा। रह जा, रह जा, देखिए आज तोर मैया बिगाड़ा, तब उनकी बिगाड़ा। चल घरा, तब बताई थे, चल, चल। चला हमारे जीजी, कौनो बात नहीं, हमार करे जरूरत नहीं, हमारे जीजी बूढ़ा रही है तब तो गठी। महतारी धियन का जीजी कहत है ना, ये लथिया लथिया कार कलौती खला खला मारत की जिंदगानी, जिंदगानी में हमरे सबसे बोले लायक, बोले के औकात नहीं रहे जीजी हो। सही कहत रहे, देख नहीं, हम तो जोश में आके ना अपन होश खोए बैठी रहे। चल, चल घर आए, आज सब भवंडल होए, आज भूकंप आए, भूकंप।